सावल जब से बियाह के ले आए, एका हम तब से मारे भी हैरान कहि के बहाई देहे बाटे। रच के खुद मुद्द होए, तुरंत लुगरी लेके नैहरे निकल ले। अब बतावा, एक जने ससुर के पता ही नहीं, हमहिन कहीं दादा जाए आन ले आवा, हैं? उनका दोनों जने के हम चली फैसला करी ले आई, यानी हमार बुढ़ाई नरक कइ देहे यहाँ। बतावा ले, एक तो इतनी दुपहरिया, सधनौ ना मिलत सोझे। तब हालत बिगड़ गया हमार, ये घामे में। यहीं रच के सोहताई बा, घर से देखा, सोहताई ले रच के सुरती खाई तो चली बतावा। अबे साधन मिले कतौ, हाँ, आगे जाए के सरवा के एक कोस जाई तब जाए के साधन मिले वहीं से। अरे रमवा हो, आहा हा हा हा। इतनी दुपहरी के बा, दिमाग खराब हो गया ससुरा। राम, राम, राम। केहू राहु बटवा ही नहीं देखात बा, पूछी कौनो सा, कैसे बिचवई पगडंडी रास्ता पकड़ ले, सोझे पहुँची जाए रोडे पे। बहुत पुरान रास्ता पकड़ ले है ससुरा, कहे के कि कुल में डाँड़ होइ गए, इतना बढ़िया चकरोट रहा, मारेन कटवाई सब खेत बनैले हन, पूरी रस्तवा पता ही नहीं है। अरे प्रभु, आहा। अरे निकरि आई घमवा, निकरि आई घमवा, फुहरी न जागी, निकरि आई घमवा, फुहरी न जागी, निकरि आई घमवा। अरे जगबउ किहीं तउ मुँह लटकाए, जगबउ किहीं तउ मुँह लटकाए। अरे आग लागै मड़ै वफरी परै कमावा, फुहरी न जागी निकरि आई घमावा। अरे दाली बनाइन अउ भातई बनाई, दाली बनाई अउ भात बनाई। अरे सेर भ पानी सवा सेर नोनवा, फुहरी न जागी निकरि आई घमावा। फुहरी न जागी निकरि आई घमावा। चली, ऐसे कौन देखा, पूछ ले रास्ता, ऐसे बिचवे के निकल ले ना, मजे के दूर पड़ जाए। हमार हालत इतने पंचर होइ गई। अरे प्रभु। ए, तू कहाँ जात हा? आम देने जाते हैं। अच्छा, अच्छा। कहा कहीं पक्कुई सड़किया वाली रस्तवा कवन है, ऐसे, कौनिक बा? ये ऐसे पकड़ के चला जा, अगवा यहाँ। अच्छा, अच्छा, ऐसे मेरे बा जा सोझे अगवा? हाँ। अच्छा, खड़ंजवा पर एक तो पक्कुई सड़किया मिले ना? हाँ। अच्छा, अच्छा, जा, जा, जा बच्चा, जा, जा। पहुँच गए सड़किया पे। ए भैया, अरे प्रतापगढ़ वाली बसा गई? अबे ना, ये आवती होए। अच्छा, अच्छा, आवते होए। चलता ही बैठे ही आवत होए। आहा हा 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 हा। बतावा ले, एन्हन का कहे एतना बहार बटोर ले, टाठी लोटा कुल भिनभिनात बा, माछी एतना भिनकत बा, लेकिन एन्हन एक काम नाई सुनेन, एक काम नाई करेन। बतावा, बुढ़ाई गई, जांगर रही नाई, जब का बताई। रच के घामवा कइले, उचावा कइले, घाम लागत बाटे, का बताई। इन्हन तो सुनबे न करतेन, पियरा पछोर लेई रच के, तेल पेरावै के, केतना तेल मोल के खावै। आय, इन्हन का दिन के हाँ बाटेन। अरे, केउ बा भैया? अरे चौधरी। अरे। बड़े दिन बाद। बैठा, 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 बैठा। का बताई, ऐसे चला परा बुढ़ाई जाइए, हमहू दुपहरिया तिपहरिया नाहीं देखे। और तोहार तबियत बा भले? अरे दुपहरी में आया चौधरी, जूड़ में आई होता। अरे का बताई समधिन, आवइ परा ऐसे कुछ परेशानी देखते हुए आवइ परा, का बताई। का था? का अरे, ऐसे पूछत हउ जैसे तोहका पता ही नाहीं है। ऐसे बिटिया तोहार, अरे, चुनमुन होए, मन भाग गया है नैहरे, हाँ? ओकर ससुर का पता ही नाहीं ना, बूढ़ा बूढ़ी हम जवन है चली कौरी भौजी, हाँ? का करी चौधरी, बिटिया के हमरे तोहार बेटवा इतना मार देहे बा। पिछवाड़ा ओकर लाल होइ गवा। बतावा हमका। अरे त हमसे बतावे से, बताए से कौदाय, बस करत के मौका पाए झर्रस भाग गया। बतावा, बुढ़ाई डइये का शरीर हमार, एक गोड़ सरवा बतास पकड़े, दवाई आज महीने से चलत बा, काम नाय करत हम। कैसे कैसे आवत है, पैदल कुछ दूर आए, आए तब रास्ता भुलाइ गए, खेलड़िया बताए, भाई साधन पकड़े, हाँ। ऐसे कैसे निमहे बतावा तुहिन समधिन? अरे तो जाना तहाँ जमाना इतना खराब बा, तोहरे लड़के को मारे चाही, मार दे बिटिया के हमरे। बतावा, उ चली नाहीं पावत बा, उ के बताए कि नाहीं भाग जाई उ। बतावा हमका। अच्छा बैठा, हम पानी वानी लेत ही रखिया है। ए, नहीं, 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 नहीं समधिन। पियास नाहीं ने, जर से पियास नाहीं ने, और का पियास लागे झंझट में, ओका बिदैया का कहा तहु करबो कि नाहीं? देखा चौधरी, हम बगैर फैसला भए बिदाई न करब। बिटिया के हमरे जबई देखा ना तबई मारी देथा। हम बगैर फैसला करे बिदाई न करब, बताई देई साफ। तो करबू ना बिदाई तू? नाही, हम बिदाई ना करब। तू सब गलती लड़कवे के हमरे देत हू, अपना देखत हू, वो दोपहर ले। बिटिया के गलती ना आ गया। हाँ, अपन गलती ना मानबू, हम जानत ही ना। हाँ। तू अपना ही जोतबू। बिना ओकरे गलती को लड़किया हमार एकदम गाय है, एक शब्द ना बोल सकत। तो हमारा बिटिया एकदम भैंस है, सीधी स्वभाव के बा। हाँ, फिर समधिन तोहरे मुँहे काव लागी, तू बिदा करबू कि ना, हमका साफ बता। ना करब। बिदा तो करबू। ना करब बिदा। बिदा चार मनई के लिया के आजे हम आवत हैं। आजे आवत हैं। बिदा तो करबू, जे कितने, जे करे। आवत है ये चार मनई के लिया, आ तोहरे गाँव प्रधान बोलाए, तोहर जैसा बुढ़ात हो, सब छठियात हो, तोहरा बुढ़ौती निकलवाई। हाँ, जा, लिया जा, जा, हम डेराई ना के, जा, लिया जा।